तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, तुझे दीप कहूँ कि तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, मेरा नाम करेगा जग में, जग में मेरा राज दुलारा। चला ले बेटवा, चला ले, हमरे बेटवा के बप्पा हमरे बेटवा के बरे गाड़ी लाइसे। चला ले बेटवा, चला ले, खूब चला ले, ले जा बेटवा, बाहर से चला लाओ। अतनी महंग के गाड़ी आए, केहू और थोड़ो ले सकत है अपने बेटवा का। हमरे बेटवा के बप्पा हमरे बेटवा के बरे लाइसे, आखिर लाए काहे ना, हमार बेटवा सबसे दुलारा है। चला ले बेटवा, खूब चला ले, खूब चला ले, हमार बेटवा चलायु लिए लाग। भैया हो, ले जाए के हुआँ दुआरे से घुमाए लाओ, सड़की वड़की पर से बढ़िया, तो फिर देखी कत्ती दूर, फिर हमहू बढ़िया ले चल के घुमावे ले चला किहा, फिर मौसी खिया जावा जाए, नानी खिया जावा जाए, और जेके जेके खिया कहवा, मामी खिया, नानी खिया, मौसी खिया, सबके खिया चला जाए बढ़िया। अरे अम्मा नाही, बाहर ना लइ जाबे, तू बाहर लइ जाए के बरे कहत यहा, और जौन दादी के बेटौना है, चाची के बेटौना है, सब हमरे गाड़ी के पीछे परा रहत ही, हमार गाड़ी छुअल ली है हमसे, हमका चलावे ना दी है अम्मा, हम ना लइ जाबे। को छोड़ ले हमरे बेटवा से गाड़ी, हमारे बेटवा के बप्पा लाइ के दिहिसे कि हुआँ और केहू लाइ के दिहिसे, हमरे बेटवा के लाइ के दिहिसे, केहू केहू के लाइ के दिहिसे, सब मिला पैसा लगावे गाड़ी लिए, कोऊ वहू तो ना ले ले, हमरे बेटवा के गाड़ी पाए जाए चलावे का। अरे हम झोंटा नोच नोच के मरबे अगर कोऊ छोड़िस तू से गाड़ी तो, बताया तो तू हमसे। सब थोड़ो यही इतना गाड़ी ले सकत ही, खाली जौन राज दुलारा बेटवा रहत ही, उन्हीं के बरे इतना गाड़ी लीन जात है बेटवा, और सबके बरे थोड़ो लीन जात है। देखा था बड़कई अम्मा के चाची के बेटवा हैं, मुला चाहे जितना कहे केहू उनके बरे गाड़ी नहीं लेते, मुला हमार बेटवा इतना राज दुलारा है कि ओके बरे गाड़ी कहते मान आए गए। अम्मा तू जनतू नहीं, सब जतना है ना, सब हमरे गाड़ी के देखे जरत ही, सोचत ही कि इनके पास तो गाड़ी है और उनके सब मिलक पास नहीं, यही बे सोचत ही, कहूँ हमार गाड़ी कहत ही पंचर कर दिए बे, कहूँ कहत ही टायर निकाल दिए बे, यही तीना कहत ही। अरे बेटवा, तू अगर केहू को देखा करत, तो ओके नाव हम लइके आया, हमका बतावे, देखा हम चलब, ओका अतना पिटबे, अतना पिटबे ना कि अबे हमका केहू जनते नहीं, हम कौनी तीना के ही। ठीक है अम्मा, बतउबे जरूर, हमका केहू डेराते नहीं। गाड़ी लाया का हो शुभम, कब लाया है? लड्डुओ नहीं खवाया। हमार बप्पा हमका देवाइसे। बड़ी नीक भाई गाड़ी है, लाल लाल, हमहू बैठा घुमउबा कबो। यह देखा, आइ गई टोना लगावे, आइ गई टोना लगावे, गाड़ियो नहीं बचते इनके सबके मारे। हाँ, इन्हीं बप्पा लाए हैं, और का करे लावे ना, लड़का दूसरे के गाड़ी के देखा थी तो कहा करत कि उनके गाड़ी है, उनके गाड़ी है, दूसरे गाड़ी चलावे जाए। यही ताई हम कहें कि पहले अपने बेटवा के बरे एक गाड़ी लिया तो बताई हम, तो काल्हे आएगी गाड़ी, हमार बेटवा चलावत है अब। अरे, अरे, भले लाए गाड़ी, आखिर तो है बेटवा भाई सबसे राज दुलारो तो है। उ तो हबे है, राज दुलारा तो हबे है, का हुआ के उसका माँ है का हमार बेटवा? अच्छा बतावा, तू कौने कारे से आई है? बिना टहली तो तू अउतू नहीं कबो, आज कहाँ से देखाए परू, हमरे समझ में नहीं आवत है। अरे हम आइन तनी चीनी ताई, तनी हमका चीनी दे दिए तू। चीनी का करबू इतनी बेरिया दोपहरवा के? अरे उ का हमरे ना, हमरे दमाद आवा रहे तो हम कहें तनी चाह वाह बनाई दी, ठंडी के मौसम है, भले कि दोपहर है मुला तनी ठंडी में चाय वाय दे दिए बनाई तो ज्यादा ही नीक लागत पिए में। हाँ, हाँ, दमाद आवा है, दूसरन खिया से मांग के पियाई, अपने खिया ना व्यवस्था कर पाई कौनो, हम ना देवे चीनी वीनी, हमें खिया चीनी वीनी नहीं ना। का कहे ना देबू? तोहार आदत बड़ी खराब यह बहन, जिज्जी होती ना तुरंते कहते मान ले अउती देती हमका, तोहरे सबके रहे पे हमका कुछ नहीं मिलते यही तीना। तो जा जिज्जी से मांग नहीं ले तू जाए के जहाँ धरे हुए। हाँ, हाँ, जाए के मांग लेबे करबे का, हुआ तोहरे भरोसे रहबे का? यही मनई के भरोसे घर चलावत जाती, सबके रिश्तेदार आवे तब तक के ठेका लेहे रहा यही मनई। और अपने घरे में कहो व्यवस्था ना करिहे, रिश्तेदार पहुँचते नहीं, कहूँ चीनी के बरे पहुँचे, कहूँ चाय पत्ती के बरे पहुँचे, कहूँ अदरक के बरे पहुँचे, यही दिना इनके सबके आदत यह जबे देखे तबे के। जा ले जा बेटवा, बाहर से चला लाओ, जा बेटवा, जा, जा, जा बाहर चला जा, लाओ जाए के। अम्मा छुअल ली है बहिन, तो फिर भैया हरे। अरे तू चिंता ना करा, केहू छोड़े की हिम्मत नहीं, केहू छोड़िस तो फिर देखे हम का करी थे। ले जाइत है अम्मा फिर गाड़ी बाहर। हाँ, हाँ बेटवा, ले जा, ले जा, बाहर चला के लेके आवत तनी, हमहू देखी माँ बेटवा कत्ते जोर चलावत है। हमार बेटवा गाड़ी सीख ली, चलाए ले लाग, अब हमका कौनो चिंता करे के जरूरत नहीं ना। जब कबो हमका नैहरे जाए के रहे, जब कबो हमका दीदी खिया अपने जाए के रहे, हम चली जावा करबे। अब केहू के हम जोहरबे ना, केहू कहबे ना कि चलबू दीदी हमरे सथवा, कि चलबे भैया हमका तनिक छोड़ आवा। सब जने बहुत नखरात रहे, अब हमरो गाड़ी होई गई, अब हमहू केहू के ना कौनो चीज का कहबे। ई, आ, अम्मा, हमसे गाड़ी शिवा भैया छोड़ ले हैं, हाँ। या मोरी माई रे माई, उनके इतनी हिम्मत, इतनी हिम्मत, हमरे राजकुमार के गाड़ी छोड़े। अरे उनके बप्पा नहीं देवाए पउते तो गाड़ी चलावे कहे बरे इतना उनके मन कहत है, हमरे समझ में नहीं आउते। जेके गाड़ी ना रहे ना चलावे, कहे बरे दूसरे गाड़ी छोड़े। रहि जा, रहि जा तो बताई कहाँ गए, आवे दिया, आवे दिया, कहाँ गए, कौने कइती लइके बेटवा? अम्मा, वही बगिया कइती लइके चला गए। हम कहत रही ने, माँ बप्पा हमका देवाए है गाड़ी, हम तुहका ना देबे चलावे का, तब वो छोड़ के हमसे लइके चला गए, हमका मरबो भए। हाँ अम्मा। उनके इतनी मजाल होई, रहि जा, रहि जा, मारे हमरे राजकुमार का। हमारे राजकुमार हस, केहू को राजकुमार है? अम्मा, या देखा, हमार गाड़ी कहूँ बहाए के चला आए, ऐसे नावा गाड़ी हमार नहीं ले, हमार गाड़ी कहाँ बहाए? का रे सिउना, जो तोहरे नसीब में नहीं है गाड़ी चलाओ, तो कहे बे दूसरे गाड़ी छोड़ के चलाए? बताओ हमका, हमारे बेटवा गाड़ी कहे बे छोड़ के चलाए, गाड़ी कहाँ बहाए हस? राम की मर्जी, कहाँ गए तोहार अम्मा? कहा थी कि हमारे बेटवा कुछ कहा ना करा, कुछ कहा ना करा। अरे चाची, तनिन के चलावत रहेन गाड़ी बस। तोहका के कहिस हमरे बेटवा गाड़ी छोड़े? हमरे समझ में नहीं आउते, कहे बरे छोड़ा हमरे बेटवा गाड़ी? यह लिया, यह लिया, गाड़ी छोड़ा हमरे बेटवा के, आए, गाड़ी छोड़ा हमरे बेटवा के, लिया, और लिया, और रुका त बताई तहाय, बहुत तहाय हिम्मत होई गई है, दूसरे गाड़ी चलाउबा, अपने गाड़ी है नहीं, दूसरे के गाड़ी। ए, आ, चाची हमका मार दी, चाची हमका मार दी, खाली तनी गाड़ी चलाई ने और हमसे खुदे दूसर लइके हमसे भाग गए गाड़ी। चाची हमका मार दी, हम अपने अम्मा से बतावे जाई था। हाँ अम्मा, ओ अम्मा, चाची हमका मारी, चाची हमका मारी। बताई दिया, बताई दिया, का हम तोरे महतारा के डेराई थी का? हम केहू के मम्मी के नहीं डेराई। बताई दिया का कइ दी है, आवे, आवे तुमहू बताई, बहुत बड़ी है, बहुत बड़ी है। मैं तो गाड़ी लाई ना पाई है, अपन तो पैसा धरी है जाए के बैंकी में, और हमारे बेटवा के बप्पा हमरे बेटवा के बरे गाड़ी लिहिस, तो लइ जा, लइ जा, बेकार कइ दावे, कानी कोई लड़कन के दे आवा है। रहि जा, रहि जा, आवे, आवे तुमहू बताई, और जब तक गाड़ी लाके देबे ना, आज छोड़ब ना। या हमार गोपाल तो, अरे हमार गोपाल, अरे हमार शिवा बेटवा, का भई पुत्तू? अम्मा, अम्मा, चाची हमका बहिन खूब मारी और खूब बिगड़ी वही गाड़ी के ताई। कहा छोटका, काहे बदे हमें लड़का के मारी हुआ है? हम तोहरे लड़का कबो मारी थे? काहे ताई हमें लड़का के मारू, हमका बतावा तनी की? का हो, तू हमका खुदे पहिले बतावा। तू कह दिया कि हो इनके बप्पा से गाड़ी लाई दिए, कह दिया लाई दिए तो हर लड़का चलावे। बतावा हमका, तू तो नहीं लेवा सकत है, पैसा अपन धरा तू बैंकी में, और हमारे लड़का के बप्पा गाड़ी नहीं सो के बरे कहाए, बेटवा चलाए, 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 बेकार कइ जावे, तोड़ जावे, तू तो अपन सामान कौनो नहीं दिए तू। तो तू एक ही गाड़ी के बरे हमें लड़का के मारी, हमें लड़का के डांटू, राम के मर्जी, तू का यही ना करे के रहा है। कहा था मन कहा था तो हाथ झोटैया पकड़ के खींचिन डाई। हम ना, हमें हाथ नहीं इनका, हमें हाथ तो का नहीं दिखाता है, हम नहीं खींच सकी। रह जा, फिर तू जाहे बरे भूखी है, लाइन लिया, रह जा। लिया, लिया, बहुत भूखी है, लिया। तोहार तनी हिम्मत, तोहार तनी हिम्मत, लिया तू। अरे हमारी माई रे माई, छोटका मंझिला, ई काय आय होय रहा है? ई काय आय कर रही हो दोनों मिला? तोहार सबके दिमाग तो ठीक है कि नहीं ठीक है? अब ही मनई देखिए का कही है, ये इतना कबो घरे में भरा जाए तो दो मिला लड़ती है, कहे ताई लड़ती है? अब काहे लड़का तू सबे काहे बरे इतना रोवत है? काहे बरे नदिया के धार बहात है, कुछ बतावत जावा? काहे ताई लड़ाई भया है, लड़ाई झगड़ा है? जिज्जी बतावा तुहिन, तू बहुत ज्यादा ना बनियो। अम्मा हमार सबके हम पहिले बताए देत है, सही बात बतायू। बतावा हमरे बेटवा के बप्पा ही के बरे गाड़ी लाई से, तो फिर ये काहे बरे चलावे के गाड़ी लइके तनी गवा नहीं निकरा नहीं, ये छोड़ के न जानी कौन लड़कन का गया है, न जानी कौन लड़का चलावत है गाड़ी। या मोरी मैया रे मैया, एक ही गाड़ी के बरे यही तिनक झूठा नचौवल मचा है। अरे गड़िया हमार अरुणवा चलावत है, तू सब देखियो नहीं का कतना बढ़िया चलावत है, तनिक चल के देखा तो। ए लिया, आ गई यू, इनके अरुणवा चलावत है। अब यहू आ गई, अब इनके अरुणवा गाड़ी चलावे लागी, अब इनके गाड़ी हो गई, नहीं सोचती है गाड़ी के के आए, के के गाड़ी चलावत है। आखिर एको बार हम उस पूछी कि गाड़ी चला ली चाची की नहीं, कि ऐसे हमें बेटवे छोड़ ली गाड़ी। अरे छोटका, अरे छोटका, ई कैसा तुम बात करती हो? आखिर तुम्हारे लड़का, हमारे लड़का, हमें सबके बड़े तो बराबर है सब, तो फिर ई हमारे अरुणवा तो हाय अरुणवा कैसा खोइगा? अरे घरे में कौनो सामान आवा है, सबे लड़के खेली हैं, चलाई हैं। काहे हमारे लड़के, हमें साइकिल पहले आई हमरे अरुण के, तो तोहार बेटवा नहीं चलावत रहा, हमका बतावा आज। चलावत रहा हुए, पहले के बात दूसर रही, साइकिल के बात दूसर यह है। यहाँ लाख लाख रुपया गाड़ी मिलत है, साइकिल 4-5 हजार के साइकिल, साइकिल से जोड़ लगावत है तू, तू का कुछ आवत जात चली है बतावे। या मोरी माई रे माई, आज कसक बोलत यह है छोटकी, हमका कुछ आवत जात है। राम के मर्जी अम्मा होती तो का कहती। ना रो बेटवा ना रो, अब वहीं लइके आवे गाड़ी तो आज यहू हमसे लइ लिए जाहे के बरे भूखा है। चाची, देखा या गाड़ी लाइन इनके वाली, लइगा रहिन चलावे, देखा कत्ता चलाए के लइके आइन हम। पहले तो तनी के हमसे हमसे बतला, हमसे। केहसे पूछ के चलाया हमरे बेटवा गाड़ी है? अपने गाड़ी चलावे के मन है तो अपने बप्पा कह दिया, लाई दिए, लिए के हैसियत यह है कि दूसरन के गाड़ी चलावे जानत है। छोटका, ई का कहती है तू, हमका ई बतावा पहिले। एमा हैसियत वैसियत के कहाँ से बात आएगी, आए? हमरे समझ में नहीं आवते। आखिर अबे तक हम सब सब कुछ मिल बांट के करत रहीने, अब एमा सामान लिए के बरे हैसियत के बात होए ला, कसक के आए भाई। फिर कहे एक बात आवत है, जो आपन हैसियत न रहे जौने सामान का लिए, तो उ सामान का देखबो न करे। और चलाओ तो दूर की बात, या बड़ी चली यहाँ तू हमका बतावे। तुहू बहुत बड़ी यहाँ, लिया तुहू ले लिया, तुहू बहुत बड़ी यहाँ। तू हमका कम जाने है, लिया तुहू लिया, लिया, लिया तुहू लिया। या मोरी मैया रे मैया, एक तो ऊपर से चोरी, दूसरी सीना जोरी, लिया, लिया बहुत बड़ी यहाँ, तुहू हम कम नहीं है, हम पता रहे यही मोटका मोट भैंसियो। अरे जीजी, अरे जीजी, बंद कर दिया, छोड़ा। यही दिन हमारे के गाड़ी अपन, इनके लड़का अपन गाड़ी धरे रहा है, इन्हें लड़का चलाए, जो हमरे सबके कबहू पैसा हुए तो फिर हमहू सब ले लेबे। जीजी, रह दिया। तू सही कहत यहाँ मंझिला, अब इनके बेटवा गाड़ी चलाए, अब जब तक हम सब लाई न दिए तब तक हमारे बेटवा गाड़ी देखिए तक ना, चलाओ तो दूर के बात ही आए, अपने नहीं तो सपने नहीं। चुप हो जा बेटवा, चुप हो जा। हम जल्दी से कही के देखा, इनके बप्पा से तुहू गाड़ी देवउबई, इनहू गाड़ी देवउबई, दोनों मिला के देवउबई। का हुआ, ले लायक नहीं मुला की कहे कि का हुए लइके अपन बिना फर्जी में घरे में धरिन रहे, अबे नान है नान तो है सब मिला अपन। अरे अट्ठी आई रही तो हम चलउबे करते तीनों मिला सीखते, मुला की जो चलवाइन के नहीं दिए थे कौनो बात नहीं, अब छोया तक ना। कि नहीं बहिनी जीजी है, कौनो भी सामान हुए तो अपने नहीं तो सपने नहीं। केहू दूसरे के सामान के कबो लालच न करे, न केहू दूसरे के सामान का कबो आपन सामान जाने। कहे कि आपन आपन औकात दिखाए दिया थी। अब हमरे देवरनियों के गाड़ी आई रही तो आखिर हमारे सबके लड़कवे चलाए लियत रहे तो कुछ हो जात रहा है। मुला कि भाई नहीं चलावे दियत यहाँ, कौनो बात नहीं, जब कबो हमें सबके लीन जाए, हमें सबके नसीब में हुए, बदा हुए तो हमें सबके लड़कन का मिले तो चलइहैं आपन आपन गाड़ी। कहते नहीं, अपने नहीं तो सपने नहीं। तो बहिनी जीजी हरू बताओ जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।